चल, चल, चल। ई जानेला गोरे बाकी करिया। जाके समा जाला दिल के भितरिया। बोलो ना। हाँ, देखो यार, हम जौन बा ना, कभी भी धोखा नहीं दे, ठीक है? लेकिन राज, आप तो जानते हो कि आपके लिए हम क्या से क्या नहीं किए। हम मुंबई छोड़ के चले आए, आपकी पढ़ाई लिखाई में इतना खर्चा किए। अरे यार, तो हम उसके आपके कर्जदार हैं ना। हाँ, इतना हमने आपके लिए किया, लेकिन आप तो इतना बड़ा गद्दारी क्यों किए मेरे साथ? यार, क्या ऐसा थोड़ा समस्या हमको ये है क्या हुआ आपको? क्या थोड़ा ऐसा पारिवारिक यार मैटर है हमारे बीच लेकिन में यार। मेरे बारे में तो परिवार भी जानते थे ना आपको। यार, परिवार जानते हैं, लेकिन क्या है ना यार, बीच में थोड़ा परिवार आ रहा है, ठीक है? जी, जी। और हम आपको जी जान से चाहते हैं यार। हमारे लिए आपने क्या क्या नहीं किया यार, मुंबई से यहाँ तक चली आई, पीछे हम लोग इलाहाबाद गए, वहाँ कितना हम प्रतापगढ़ में थे, सुल्तानपुर में, गोंडा में, कहीं ऐसा तो नहीं कि आपकी बहन, बैठ के बात करते हैं ना। आपकी बहन तो नहीं कहीं आग लगाई है हमारे नहीं, नहीं, ऐसा कोनो बात नहीं है ना यार। दिक्कत यही है कि खाली बस थोड़ा यही दिक्कत है और ऐसा कुछ भी नहीं है यार। नहीं, जानते हैं, हम आपको उतने प्यार करते हैं जितना पहले करते थे। इतना हम प्यार आपसे करते हैं, हम मुंबई छोड़ के चले आए, जानते हैं आपके लिए हम मर गए, मिट गए, लेकिन आप इतना बड़ा गद्दारी हमारे साथ कर गए। नहीं बेबी, ऐसा मत बोलो यार, मेरी कोई मजबूरी है यार, पारिवारिक समस्या मेरे पीछे चल रहा है यार। आपको बताओ। हमारे परिवार वाले जो कह रहे हैं ना, एक्सेप्ट नहीं कर रहे हैं आपको। लेकिन परिवार वाले तो हमारे बारे में जानते थे कि नेहा और राज दोनों एक दूसरे की प्यार करते हैं, हम लोग शादी भी कर लिए, तो दुनिया जानता है, फिर घर वालों को क्या इतना दिक्कत हो सकती है, बताइए? दिक्कत यही है, और हम घर से निकले हैं, कहीं यार भैया भाभी आ ही ना रहे हो यार, घर में ढूंढ रहे हैं वो लोग, आजकल निकलना दुश्वार कर दिए हैं। अच्छा, आपके भैया भाभी आपको टॉर्चर कर रहे हैं? हाँ, बहुत टॉर्चर कर रहे हैं यार, मिलने नहीं दे रहे हैं, लेकिन हम यार आपके बिना रह नहीं सकते यार। राज, हमारी बात सुनिए। हाँ, बताओ यार। आपके भैया भी जानते थे, आपकी भाभी भी, आपकी बहन लोग भी जानती थी, आपकी मम्मी पापा तो हर कोई जानते थे। पता नहीं क्या हो गया यार। कमा कमा के देती थी तो आप लोग को लेके अच्छा लगता था। आज आप लोग हमें छोड़ रहे हैं, क्यों कर रहे हैं आप लोग, बताओ? बताओ, हमारे प्यार को पता नहीं किसकी नजर लग गई है कि मतलब यार बिगड़ते जा रहा है, बिगड़ते जा रहा है। कहीं तुम्हारा कहीं और तो अफेयर तो नहीं है? अरे नहीं यार, तुम्हारी कसम यार। कहीं चोरी चोरी तुम्हारी शादी तो नहीं करवा रहे हैं? जब से आप बस्ती में रह रहे हो, मैं आपके दोस्तों के मुंह से सुन रही हूँ कि आप बहुत आवारागर्दी कर रहे हो। अरे। आप हर जगह एंजॉय करते हो, जो कमाते हो आप यहाँ वहाँ घुमा घुराते हो, आपका कहीं अफेयर भी चल रहा है। नहीं बेबी, ऐसा कुछ नहीं है यार। लेकिन राज, यार, तुम हमारे ऊपर नहीं, राज, हम आपके ऊपर शक नहीं कर रहे हैं, लेकिन हमारा कहने का मतलब है कि मैं आपके ही दोस्तों के मुंह से सुनी हूँ कि आपकी जो बहन है, आपकी कहीं शादी चुपके से करवा रही है। नहीं यार, ऐसा कुछ भी नहीं है, तुम्हें वैसे सुनने में आ रहा है। सुनो, ऐसा मूड डिस्टर्ब है ना थोड़ा, चलो। नहीं राज, हमारी बात सुनो, अगर आप गपचुप शादी करोगे तो मैं मांडो मड़वा में से भी तुम्हें जेल भेजवाऊंगी, ठीक है? क्योंकि हमारा आपका बचपन का प्यार है। अगर आप चोरी छिपके शादी कर लिए तो 100 बार सोचना, ठीक है? नहीं, नहीं यार, ऐसा नहीं करना। अच्छा, थोड़ा चलो यार, मनोरंजन। मूड बहुत अच्छा था यार। अरे यार, तभी तो यार थोड़ा हम लोग अरे मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। प्यार नहीं जानेला गोर बाकी करिया, जाके समा जाला दिल के भितरिया, दिल के भितरिया। नीमन आदमी बेकार काहे होला। प्यार में लोगवा बीमार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। ई जानेला गोरी बाकी करिया। जाके समा जाला दिल के भितरिया। प्यार नहीं जानेला गोरी बाकी करिया, जाके समा जाला दिल के भितरिया। मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार। रास्ता है। राज, हमें धोखा नहीं दोगे ना? कब्बो नहीं, कब्बो नहीं। आप इतना बड़ा हादसा किए हो, आपकी गलती को मैं माफ करते जा रहे। देखिए, आप चोरी चोरी हमसे मिल रहे हो ना, लेकिन ये आप दुनिया के सामने ओपन क्यों नहीं कर रहे हो? क्यों हमसे आप चोरी चोरी मिल रहे हो? कर देंगे ना, समय को आने दो यार। लेकिन कब करोगे? इतना सब कुछ होने के बाद भी मैं आपको माफ करते जा रही हूँ, लेकिन आप चोरी चोरी तो मुलाकात कर रहे हो, ओपन कब करोगे, बताओ? यार, मैं आपसे बहुत प्यार कर रहा हूँ, परिवार वालों को एक दिन खुल के बता दूंगा यार, ठीक है? तो वो दिन जल्दी लाइए, वो दिन। जल्दी आएगा यार, जल्दी आएगा। आज देखो, चोरी चोरी मिलना छोड़ दीजिए, ठीक है? नहीं यार बेबी, इतना आपने किया, हम सब कुछ यार। ए राज के बीबी, चलो यार, चलो। भैया, भैया कहीं बोरम तेल लेवे। राज के समझा। हैं? पहले नहीं चला, छोड़ दे, पहले समझाओ। पहले नंदिया संभारा ना, हम संभाल लेंगे, तू अपन देवर के संभाल। तू अपना काम कर, नंदिया। ए, हाथ ना लगाओ। हाथ ना लगाओ। आराम से बात किया। तू अपना काम कर, नंदिया। राज, समझाओ ना भाभी को। नहीं भाई, तुम लोग ना। भाभी, हम नहीं रह पाएंगे। राज, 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 राज। ए बेबी, ए भाभी, भाभी, भाभी। भैया, भैया। ए, ऐसन पगलन के पीछे पड़ी है। छिनरा है, छिनरा है। भैया, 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 भैया। ए, भैया, राज, हम बहुत प्यार करते हैं, हम बहुत प्यार करते हैं। तू जा अपने घरे। भैया। नहीं संभाल पाओ तो छीना मार। अरे भैया, अरे भैया, हम बहुत प्यार करी था भैया। अरे भैया, हम बहुत प्यार करी था। अरे भैया। देख ला, तार देवर कैसन बा, तू अपन देवर के संभाला। हमार नंदी ठीक बिया। तार देवर हरामी बना, ई गुंडा बना। तो तोहार अपन बदमाशी के जा, हाँ। तोहार देवर कैसन बा? देखा? हाँ? तोहार देवर, तू अपन देवर के संभाला ना। तार देवर खराब बाटे। तारो देवर का काट के फेंक दे। हम ऊपर लगा ना दिया, कहा दे। हाँ, तू हमर देवर के तोहार के हो। ए, ना दिया, कहा दे। काट के देवरा के तारी। हाँ। अरे ना, देवरा के काट के ना दिया, कहा दे। देखो, अभी मार दे यहाँ। अभी मार दे यहाँ। समझ गए ना? अपने बहिनिया को संभारे चाही। छिनरवा पहले समझाओ है। हम अपना नंदी ठीक बा, हम नंदी ठीक बा, तो अपन देवरा का ठीक है, पहले हमारे छिनरवा छोड़ो। अपने बहिनिया को संभाला। तोहार देवरा छिनार बा, तोहार देवरा छिनार बा, ओके संभाला। अपने भैया का, अपने देवरा को काहे पकड़ती? अपने भैया को तोहार देवरा छिनार बा। मैं तो भैया काट दे। हमारे लेके रहा दे। ए, भौजी, एक बात हमार सुन लो, कोर्ट में। हमार दिमाग अच्छा, सुन ले। हाँ, तू और लेके जाओ। वो गुंडा के लेके जा। ए, भौजी, सुन ले। हाँ, बोला। ए, भौजी, सुन ले। तू अपने नंदिया से पूछ ला, हमसे बहुत प्यार करता, पूछ ले भौजी। तू हमार भौजी हो। अरे, वही तो फायदा। अरे, हम तो करबे ना कर, तू तो बेवड़ा आदमी, तो से के गाड़ी शादी? अरे, अरे, भौजी। लफुआ आदमी, इधर उधर घूमे वाला के शादी करी? सही बात। हाँ, हमार नंदी ठीक है, हमार नंदी पढ़ल लिखल बाई, तोरी आवारा नहीं के देवर। हाँ। हाँ, तो लेके जा एक गुंडवा के, एक गुंडवा के लेके जा। हाँ, तू चला, तब से बढ़िया मिली। हाँ।